दादा, जय राम। जय राम भाई। अरे कहा, नेताजी के अबकी चुनाव निशान हंसिया है, हंसिया के सामने वाली बटन दबाए के भारी बहुमत से विजयी बनाओ। ठीक, ठीक, ठीक। हाँ, ठीक बा। बुलाओ ना। ठीक है। ओ दादा, जय राम। भैया, जय राम। जय राम, जय राम। हम कहेन अबकी नेताजी का फिर जितावे के बाय। और चुनाव निशान जनते हो? चड्ढी। और भुलायो ना। अरे हम ना भुलाबे भैया, और सब भले है? हाँ, और पूरा घर सवाचे रहे हो। हाँ, सवाचे हन। सारे कामो नहीं करे देते हो। अरे दादा, सीताराम। कौन है रे? सीताराम। अरे हम कहेन चुनाव के तारीख आ गए बा, तो वोट डारे जरूर जायो। हाँ, वोट डारे जाबे। ठीक, जय राम, चली थान। अरे आपन चुनौवा निशानवा तो बता दियो भैया, सबही आवा बताए गवा, तुहूँ बताए दियो, आपन वाली कह लियो। ओ दादा, हमें चुनाव निशान बतावे जरूरत नहीं ना, तू सिर्फ वोट डारेउ बस। अच्छा। मिले हमहिन का। सीताराम।